यार, काल चलानो कट गई, कुछ कमाई होइ गई रही 200-400 रुपये। आज सबेर से दोपहर होइ गई, ड्यूटी करते सबेर से लेके दोपहर होइ गई, लेकिन अभी तक जितन जने आयन सब व्यवस्था इंसान हेलमेट, कागज पर सब कुछ ले रहन, केहू चलाना ना कटी। अबकी बार, अबकी उही समय के बाद जितना मनई अइहैं, अबकी चाहे जितना व्यवस्था से रही, अबकी सब काट के रहा, हर हाल में काटत चला। देखित का करते हैं, आप बता दें सर। चले बैठ ली। आवत है ना, आवत है ना, आवे दे, आवे दे। आवा, आवा, बताई तो का आज हम। आवा तो थोड़ा हम आराम कर ली ना, आवा। यार, भाई, एगो पुलिस लागत है, चेकिंग लागत है यार, है, कागजो ले है कि नहीं? हाँ यार, कागजो बा, हेलमेटो बा, हेलमेटो पहन ली, तब जाई। अब जाता ही। ए, रुका, रुका, रुका। कहाँ जात बाटे? ऐसे जात बाट। कहाँ जात मतलब है, कौन स्थान जात बाटे का? का करे जात बाटे? जात रहे छेमी तोड़े। छेमी में बांध तोड़े, पता चलान कटे। कितना चलान कटे सर जी? हाँ, दिखावा गाड़ी के कागज कहाँ, दिखावा गाड़ी के कागज कहाँ, दिखावा। ले सर जी कागजवा, ये बा। दा। ओह नो! सही तो बा, हेलमेट कहाँ बा? देखात नाने मुड़े इतना बड़ा पहने ही। आयो रे माँ। चल। निकाल सब, दिखा बा कागज, मार्कशीट, हाई स्कूल, सब कुछ दिखा। पैन कार्ड, आधार कार्ड, मार्कशीट, दिखा फोटोकॉपी सब। सर जी, एक बात बतावें। हाँ। इंस्पेक्टर साहब, का आप हमारा चालान काटत हैं कि स्कूल में दाखिले लेते हैं? नहीं, यूपी पे फार्म भर दबाती। क्या ज्यादा बोले ना तो यहीं ठोक देंगे। दिखा अपने कागज अपना, सब कुछ। क्या बोलते हो? ज्यादा बोलती बढ़िया रही। ला सर जी, पूरा डॉक्यूमेंट्स एक हम बा हमें लगे। दा। ला मार्कशीट, ला मार्कशीट। अच्छा, हाई स्कूल, इंटर ला दोनों? आधार कार्ड, पैन कार्ड। पासबुक को चाहिए? और कहाँ पर है? कटइयो ले। पासबुक ले। यार, हम तो सोचे कोई चालान काट ली कैसे कैसे, लेकिन ओकर पूरा डॉक्यूमेंट हो कंप्लीट बा, हाई स्कूल के मार्कशीट लेके घूमत बा, इंटर के मार्कशीट लेके घूमत बा, पैन कार्ड, आधार कार्ड, पासबुक, फोटोकॉपी, पासबुक के फोटो सब लेके घूमत बा यार। हम सोचे कि कैसे कैसे कई चालान काट, लेकिन यार ओकर पूरा कंप्लीट बा। और सबेर से दोपहर होइ गया, अबे तक 1 रुपये बोल ही ना हमरे भा। अबे यार, हमको काटे के पड़े चालान, हर हाल में काटे के पड़े, चाहे जैसे कहीं काटे के पड़े चालान। सर, मैं तो साइकिल से हूँ ना, इसमें नंबर प्लेट भी नहीं है, नंबर कैसे काटेंगे, चालान कैसे काटेंगे? अरे साला, हमको चूतिया बना रहा है। क्या हुआ सर? साला तुम्हारा फिर भी चालान काटे, फिर भी चालान काटे। अब क्यों कटेगा सर? अरे वो साइकिल तू चला बाटा ना, वो साइकिल नंबर प्लेट ना है, और नंबर प्लेट तो ना है, कौनो बात ना, कोई बात नहीं, लेकिन तू हेलमेट लगा बाटा। हाँ। तो गाड़ी के हेलमेट है, साइकिल के हेलमेट दूसर आवत है। तो सर, चालाने चाहे काटे रहा है, चलते रहा, सब सड़क काट देते हैं, चालान काहे कट गया? काहे इतना देर तक? हम जा जवान लगा है, जा जवान, चला, चल, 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 अभी तो बताओ, चला, आवा। अरे सर जी, छोड़ दे यार, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। आज ना।